अरे बहाव ना प्रधान, हमार करेजा फाटत। ये बताओ, खाली फोटो ये खिंचबो कि और कुछ करबो? 1.5 लाख रुपए के घुसखोरी में फंसा प्रधान, गया जेल, चिरौजी डी। अरे बंद करा यार, का उल्टा सीधा न्यूज पढ़त बाटे? अरे प्रधान, आपन मौजवा तो ठीक है ठाक चलत है, कौना चीज की दिक्कत है तुमका? ना, हम्मे तो दिक्कत है भाई। प्रधान के सामने ए कुल मेर के न्यूज पढ़बो, उम्र कैद, जेल, घपलेबाजी, हम्मे नाहीं बर्दाश्त है। चलो छोड़ो, नाहीं पढ़ब। और एक बात तुसे और पूछे के रहा। हाँ, हाँ। जौन अबे परसों रोडवा पटाए के फाइनल किहन है, हाँ। ओकर नोट किहो कि नाहीं? अरे, जवन काम हमार है, ओका हम ना करब? रतिये गए नोट के आएन। अब फोटो? हाँ। चार मेहरारू खड़ा करवाएन, 10 आदमिन का। हाँ, हाँ। 50-50 रुपया दिहन, फोटो खींच भेज दिहन। बस सही है, अब पास हो जाए, ओकर पैसा आई जाई। हाँ, हाँ, ओका तो समझ लिया जाए। अच्छा, देखन तो ना लागत होई ना कि इसे खाली चिक्कन करवाए दीन। ट्रेसिंग लगता ही नाहीं है, ऐसा लागत है कि नवा पटाई भा। हाँ, नवा पटान लागत होई। हाँ। लेकिन केहू जाने को काम रतिये रात करवाएन है। हाँ, तो अरे प्रधान, तुमसे चतुर बना कर। गौरव का यार। बाबूलालवा कहाँ रहि गए? ए बाबूलाल, आओ भैया, कहाँ रहि गए यार? पानी लावे चला गए रहा कि हुआँ कुबेर के खजाना, इतना टाइम लागत है इन्हें। जनते हो ना। ले प्रधान। ला भैया। पियो, पियो। अब चला के तब निकालेन है। ना, गर्मी ज्यादा है ना। बाबूलाल हो। का प्रधान? वो जौन तुसे कहे ना, ओका कब्जा लायक हमें दे दियो सदा भरे। हाँ, संझक दे दे प्रधान, हाँ। काहे परेशान? नहीं भाई, काम ना हो पाए, हम ना जानी थे। ठीक, ठीक। सरकारी नल का पानी नहीं रहा। वही कोई प्रधान। हे प्रधान, ये बताओ भैया, तोरे आँखी में दिनौनी होत है का? नहीं तो, हमरे तो भर्रा देखात है। तो देखात है तो मने हम गाँव में नहीं रही थे का हो? नहीं, हमरे गाँव में तो रहत हो, क्या कहा कि दूसरे गाँव में रहत बाटे? तो ये बताओ भैया, गउँवा भरे में सबसे रईस हमहियन का हो? रईस? रईस तो मर गया भाई, कब पे नहीं। देखो यार, दिमाग ना चाटो, प्रधान का बताई दीत है। बात का है यार, ओका बताओ। तो बात पूछो तब तो यार, घुमाए फिराए हो तो चार रोज से ना हमें। हाँ, पूछी थे, कौन बात है बताओ। ये बताओ, सबके कॉलोनी पास कराए दिहो। हाँ। हमार काहे नहीं करायो? कराए देब, कराए देब भाई। कहिया कराए देबो यार? अरे यार प्रधान, इतना अकड़त है, गरीब दुखिया है तो आराम से बात करें यार, ये कौन बात हुआ कि अकड़त है? ए भैया, रोजगार सेवक हो ना? हाँ, बिल्कुल होई। तब चमचागिरी तू किहा हो। अरे काका छटपटाओ ना, देखो 3 दिन से दौड़ दौड़ रहा बेचारा, काम करवाए दिया है। तो ओकर तो कराइन देबो, वो तो हर दरबारगिरी करत है। देखो काका, सही सही बोलेउ। बाबूलाल, तू चुप्पे बैठा रहो, तू बीच में टांग ना अड़ाओ, का बताई दी। अरे दोनों जने पटीदार हो तो मुड़ो लड़बो यार। प्रधान, एक चीज हमें आज सही सही बताई दो, साफ साफ। हाँ। ठीक है? हाँ। हमार कॉलोनी पास होई कि ना होई? होई, काल इनसे कागज लेके जाए का फार्म भरवा लियो। हाँ। हम भरवा ली? अरे तो फार्म हम थोड़ा भरी थे, ये भरत हैं। अरे हमसे मिलो काका, थोड़े शालीनता से काम लियो। चला आयो, और जौन जौन कागज बतइबो, दे देबे। देखो काका, अब इन्हें बोला रहे हो तो ठीक रहा, चला आयो, ये मतलब का तान नौकरी खाए है ना, हमरे घरे तू चला आयो। देखो भैया रोजगार सेवक, हाँ। हमहू इतना गमार नाहीं है ना, हमहू थोड़ बहुत जानित है। देखो, हमरे सब जितान प्रधान कही है, ठीक? त प्रधान राखिन तो हुका। अरे अब प्रधान नाहीं राखिन, हम नियुक्ति से आए ना है, प्रधान नाहीं राखत है, मैं चाहे जे प्रधानी जीती तब्बो हम अरे चुप रहो, गंवार है, नाहीं समझ पावत हैं। तुम नाहीं समझ पावत हैं ये। अब दुनियादारी हम जानित नाहीं, और प्रधान हमार कॉलोनी पास होए के चाही तो होए के चाही। और एक बात बताई दीत है, नल पास भवा है, सुनन है गाँव में बतवात रहे, ब्लॉक पे यहाँ आवा है, वो एक ठो हमें मिले के चाही। अरे काका, तोहका के ई सब के बतावत बाटे यार? अरे हमहू होटलो बैठे थे तो चार मनई बतवात हैं भैया। प्रधान चुप रहो, एक काम करो काका, आधार ले आओ, फोटो ले आओ, तोहार फार्म हम भरे दीत है। जाओ लेके आओ, फट से जाओ। जाओ लेके आओ, जाओ लेके आओ, भराई लो, हम जाओ। बैठा लेके। तू बैठा रहो यहाँ, हाँ, बैठा हन, जाओ, जाओ लेके चलो आओ। तामू, हम जाए कहूँगा। चलो वो वाला। और हे प्रधान, समझाई दियो, अब की कुछ उल्टा सीधा ना करिहैं। अरे नाई कहिहैं, जाओ काका तू लेके आओ। ए प्रधान, फार्म एकर सारे के भरा नाहीं जाए के चाही। तू चुप रहो, तू ही देख के भड़का है यार, तू ओकर पटीदार हो। अरे भैया, काहे गरीब दुखिया है, भर जाए दियो, कवन दिक्कत है? भाई यार, नाहीं जानत है यार, रोज सुबह हमरे दुआरो पट के करकच करकच किया रहत है। अरे तू जाओ प्रधान, तू आपन काम देखो, इनके तू का सबके गरियावत है प्रधान, अगर भर देबो तो हमार वोट कट जाई, जान लो। अरे भैया, उनके भरे दी थे ना, हाँ। तोरे भाइयों का भरवाई देबे, चुप रहो बस। तब ठीक। हाँ। जाओ, जाओ, काम करवा लो। हाँ, ठीक, ठीक, ठीक। एक काम करो, जाओ यार, तुम मुड़वे पे यहाँ बैठा रहा तो उधर जाओ। अरे आवा तो यहाँ काका, थोड़े काम है, समझा करो बात का बाबू, जाओ। हैं? होटले पर हुआ बमसा रहे, कहें फार्म लेके आओ, लालटेन काका दिखाई नाई दीन, घर ही मिल ली इनके। काका, ओ लालटेन काका। काका, ओह, का बताई, हियाँ सोवत हो। दुकनिया पे हियाँ अगोरा रहन कि फरमवा लावत हुइहैं भल्ली, काका के बताओ। अरे भैया, हियाँ पहुँचन तो पेटिया में ताला लगा, काकी तोहरे चली गई रहे, वह गवब दाल दरे हो। अरे तब दाल दरत रही तो इहो तो ना कहबो कि एक पौवा लइ जा, तू बनाए खाई लियो। अरे हमार कॉलोनिया पास कराई दियो, बैठो यार, ये तब बताई, दाल का तो घर के खेती हुए हो। तो पास होइ जाई काका, कवन दिक्कत है? हे, खुला, आई गई, जा, आई गई। जा, फरमो उ लइके आओ, अधरवा उ कुल लइके आओ, कागजा उगजा पूरा भर दी था, जाओ। ठीक, ठीक। पासबुक ले आयो। अच्छा, अच्छा। हाँ। क्या दौड़ा है दिया था। अरे आवो काका, कहाँ तू रहि जात हो बिचवा? अरे बाबू, दौड़ाए हो ही मइहाँ, कहत हो आओ। लाओ, पहले वो दियो, आधार कार्ड, आधार कार्ड। यह लियो पासबुक, और वही में शायद रखा, हाँ, यह रखा। आधार बिल का? लालटेन, बाप नाव? चिथरू, चिथरू। चिथरू, चिथरू। ग्राम? घिसियावंडी। घिसियावंडी, घिसियावंडी। नाहीं, मौजवा अपन बड़ा है ना। बताई थे, लिखो, या फोटोया ले लियो। फोटोया तो जैसे कोनो आदमानो के फोटो लागत है काका। अरे बहुत दिन है गए खिंचाए भैया। नवा खिंचाए ले तो 20 रुपया के। अब नाजायज का करे 20 रुपया फूंकी। लाओ, लाओ, चलाइ ले बाबू, मर कहाँ रखा तो हम्मे दियो। एक काम करो काका, एक हम लिहा जाइत है। हाँ? अरे पासबुक को लिहा जाबो। फोटो कॉपी कराई तुमका दई देब, काहे परेशान होत हो? यह दे है फोटो कॉपिया। ई ना चल पाई, पुरान होइ गए ना। खाली बैंक वाला है, आधरवा खाइए ना यम्मन। तब कराई लिहो। कराई लियो। चलो, ठीक है। अरे काका। बाबू, देखो, हेराए ना कुछ। अरे, कागज पत्तर के मामला में यहाँ हमसे सबसे ज्यादा क्या जानत है? दिनों रात वही करा जात है। ठीक है, ठीक है। अब देखो प्रधान, बढ़िया से फार्म भर दिहो। ओहो काका, तहार दिमकियो चली गई, प्रधान ना है। अरे, रोजगार। हाँ, हाँ, सही है रे। हाँ। क्यों हो? जैसे कहत रहन, 2000 लागी एका आगे दिए के परत है ना साहेब सुधा का। हे बाबू, तुम देखो, प्रधान हमसे कहे नाई रहे, तो भैया व्यवस्था हम नाई कइ पाएन है। अब प्रधान कैसे कह दे, होटले पे यहाँ तू पहुँच गयो, चिल्लाए लाग गयो, चार आदमी के सामने नाई प्रधान कहत है ई सब बात। अच्छा, तब ऐसन करो भैया, तू फरमवा भरो, हम लड़कवा के लगे फोन करवाई थे कोई से, अगर धरे होई तो दे दी तू। हाँ, तो फार्म तहार भर जाए, लेकिन जब तक पैसा ना देबो काका, बात आगे ना पहुँचाइब हम। तब भाई होटल में पहुँचाई दी। चाहे जहाँ पहुँचाई दे, होटल में पहुँचाई दे ना, ये ऐसे तोरे गउँवा दे जाइत है ना, और अगवा रस्तों में यहाँ मिली तो पहुँचवाई दियो। जाई देखी, कहूँ बियाजी पाई जाई तो ले आई। ले आओ, सुनो, ई जोन मढ़ेवा तहार नाई है, यम्मन चूल्हा गाड़ दियो और खाना पानी आज से ही बनाओ। चेकिन पता ना कब आई सकत है। अच्छा। हाँ, अगर नाई बनइबो ई तो कहिए कि ई तो बहुत रईस आदमी है। चलो, ठीक है? सही कहो, अब आज से कह दे, यहीं चूल्हा खोद दियो। हाँ, तो हम चलित है काका। हाँ, जाई, हम पैसा व्यवस्था हाँ, व्यवस्था करो, नहीं कागज आगे ना पहुँच पाई। चलित है, अच्छा, जयराम काका। तो कुछ कम ना होई? 2000 में काव कम होई, हियाँ से बलरामपुर तक दौड़बे हम। प्रधान का मन कुछो ना आए, पूरा हमही के यहाँ करे के पड़ी। तू पैसवा दियो तो। चलो, ठीक है, अच्छा, जाओ। जयराम काका। ठीक, ठीक, हमहूँ चली। भैया नमस्कार, भैया नमस्कार, नमस्कार। नमस्कार काका, नमस्कार। का हाल चाल? ठीक है बाबू, ऐसन रहा बात ना कि लालटेन बाबू कुछ पैसा देन नाई, कौनो काम से थी, तो का पैसा आप ले लीन जा भैया। लाओ, लाओ, 2000। हाँ, 2000 है भैया। अच्छा, हम जा रहे हैं चाय पिए बाबू, हम जाए थे भैया। जा। लड़के ईंटा भर हमार छितरा बहाए देत। प्रधान का एहसान है, जौन ईंटा गिर गवा ना, बाप दादा हमार वैसे मर गए रहा, हमहू के मर जाए के परत। घर ना बनत ना दुआर। अब के जे छितराइन पटका छितराए जे। ओ बाबूलाल। जय राम भैया। जय राम, जय राम। पैसा आएगा लागत है खाता में? हाँ, ईंटा उटा गिरवान। हाँ, ईंटा तो गिरवाए लियो। आओ, फोटो खींचे के रहा एक ठो। आओ, आओ, खींच लियो। ई के का मकनवा हो, ये खींच सकी था? हाँ, हाँ, खींच लियो, वो सब पटीदार के हुए। आओ, आओ, खींच ले भैया। आओ, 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 आओ। खड़ा हो तो। देखो, ज्यादा चिल्लाओ ना, नहीं पटीदरवा हमरे भड़क जाए, अंदरवा है। अरे छोड़ो यार, हो याद आवा भैया, इटवा पकड़वाए के खिंचवाए के फोटुइया, चलो यार, जल्दीबाजी में भूल जाई थे कुछ। का परेशान किहा यार भैया। ईटा उठाओ। अरे मारग ना है हम भैया। हाँ। ऐसे हथवा में यहाँ ऐसे लेके दिखाओ। ऐसे? हाँ। थोड़े और यार हो। अरे यार हो यार, कब फोटो नाहीं खिंचाए हो? बताओ। होइगा, होइगा। होइगा? हाँ। अरे नमस्कार प्रधान, नमस्कार। प्रधान, जय राम। जय राम, का हाल है? बढ़िया है, बढ़िया है। काम धंधा चालू है सब? ईटा उटा गिरवा लियन प्रधान। हाँ, ईटवा तो। हे प्रधान, मजे से, मजे से रखे ना, टूट जाए यार। अरे तू यार दिमाग काहे खराब करत हो, हमें देखा दियो ना, बगल हो तू। अरे बहाव ना प्रधान, हमार करेजा फाटत। ये बताओ, खाली फोटो ये खिंचबो कि और कुछ करबो? अब फोटो खींच दिहन है, एका भेज दी ना, तब्बे तो पैसवा और एकरे खतवा में आई। हाँ। नहीं, वो भराए बेचारा तो लिख। हाँ, हाँ, हाँ। हाँ। तो फोटो के साथ साथ वो काम चालू होए के चाहिए। वो वाला, अरे वो कहे तू परेशान ना हो, खाता चेक करो खाली आपन तू बस। हाँ, ठीक है, तू इनके काम करो, हम जाइत है भैया अलगे। ठीक, ठीक, जाओ का, वो वाला देख लियो। हाँ, हाँ। अरे वो चिथरू के भाई वाला, अंगनू वाला, अंगनू वाला। ठीक, ठीक। प्रधान के कौन खाता चेक करवा रहे हो? अरे तू ना जान पइबो भाई, बच्चा हो। एक काम करो, एक फोटो आओ लेके, दो ईंटा उठाओ, दो उठाओ भैया। यार कहूँ टूट जाए, उठावत धरत में तो नुकसान हो जाए यार। लगाओ दो। अरे मारे ना है भैया, कब ऐसे खड़ा रखो ईंटवा। का यार भाई? आइगा, आइगा। आइगा? बस, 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 रख दो, रख दो। अच्छा भैया, हम चली थे, एकर नहीं हुआ, फटाफट भरवाओ, तब और फोटो होई। हाँ, ठीक, ठीक। अब से जब आए फोटो खींचे, तब नहीं भरा रहा है। अरे, भरा रही भैया। ठीक है, हम चली। इहिम भगवानो हमरे पीछे परा, पानी बरस दिन काम रुक गवा। हाँ, इहिम कहूँ जुगाड़ो ना है, कटाए दे। ए, बाबूलाल। हाँ भैया। इधर आओ, इधर आओ। नहीं तो भर गए तहार। हाँ, पानी बरस गए, का करी भैया? हाँ, लेकिन अब फोटो आगे भेजे के हमें ना, तो एक काम करो, कमवा तो रुक गए तहार हो, का करी यार? हुआँ से मांग आवत है कि जल्दी फाइनल करवाओ भैया। अब का करी जब बरस दे तो भैया। अच्छा चलो ठीक है, फोटो हम खींच ली थे, बैठो यहीं, यहीं बैठ जाओ ऐसे। अरे सेल्फी ना खिंचावत हो भैया। हाँ। सही से बैठो। तो यार जौन में बैठा हो कि हक गई जात हो, खड़ा हो जाओ, एक काम करो, खड़ा हो जाओ तू, खड़ा हो जाओ। अरे हीरो हो यार। तब कवन मेर भैया? या यस खड़ा रहो ऐसे, यस ऐसे सीना तान के खड़ा रहो। चलो, सीना ताने रहा। हम भैया पे कॉलोनिया तहार एकदम खत्म कर दिया। नहीं बाबू, अपने कहे सीना ताने रहो यार। तो सही से खड़ा हो, जैसे आदमी फोटो खिंचावत है वही मेर के आधा फोटो। आएगा, आएगा। एक पोज हार से, एक पोज हार से। पनिया में खड़ा हो परी? नहीं, वो उधर खड़ा हो, उधरिया, उधरिया खड़ा हो। का यार गत है। बस, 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 बस। मकानवा आई जाए यार, यहीं खड़ा हो, यहीं खड़ा हो, यहीं खड़ा हो। हाँ, यहीं खड़ा हो। घरा ना आवे के चाहिए भैया, नहीं रद्द हो जाई। बस आई गया, भाग गया, भाग गया, भाग गया। कितना दिन में बन जाई हो? अब पानी है निकारे के व्यवस्था बनवाई थे भैया ना, अगर निकर के पानी तो जल्दी से काम चालू। 15 दिन में हमें बना चाहिए, नहीं तो और आगे पैसा ना आई खाता में तोहरे। अरे नहीं बाबू, ऐसा ना करो। ऐसा नहीं हुआ था भैया, हम अपने घर से दी थे, सरकार जो नियम निकाले है वही हिसाब से तो काम कर पैबे हम। अरे का चाह, हम रात दिन थरिया से उलचे पड़े भाई। उलचो, बाकी प्रधानो डंडा किहाँ है, कहा तो फाइनल करवाओ, हम कुछ पाई। नहीं, सुबेरे से काम चालू हो जाए। ठीक, चलिए थे भैया। ठीक, ठीक, जय राम। जय राम। पानी निकरवावे परी हमें हर हाल मा भैया, नहीं सब रद्द हो जाए। चली कौनो खेरी। एक महीना होइगा फार्म भरे साहेब के यहाँ, बताओ, अबही तक केहू आवा नहीं। जाए परी प्रधान के फिर से। काका जय राम। जय राम हो भैया, का हाल है? सब ठीक ठाक है। क्यों साहेब सुधा आए ना रहा चेकिंग करे? जहिया से फार्म भर के गयो है भैया, हाँ, हाँ। मनई का उठो चिरई पूत ना आए है हाल चाल लिए। प्रधान ना आए? कोई नहीं आवा है भैया, मुँह नहीं दिखाई नहीं केहू। कहाँ लेट लाग है, बोले तो हो जाए चाहत रहा। ई बताओ, हाँ। पैसवा दियत में है, 2 घंटा पिछड़ गए रहे, नहीं तो नहीं कहूँ रोक दियो कागज पत्तर भैया। नहीं काका, 2 घंटा में यह का उपन बिगड़ जात है, पैसा टाइम से मिल गए रहा था। एक बात है, सरकारी काम थोड़े देर से हुअत है, इंतजार करो समय के बस। अब साहेब ई बताओ, नहाते वहाते नाई का हो? काहे काका, कौनो शक है? अरे, ओहो दिन आए रहा त ऐसे कपड़वा पहिने रहे हो। यह आदमी कहीं ना कि चार अक्षर पढ़े होते तो आज यही मेरे कहना कहते हो। अरे, ये वर्दी हो हमार काका। हमेशा ये पहिर के चले के पड़त है मौजा में यहाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। अब तू जवन बात बोल देउ कि लगे बैठे वाला काम नाहीं किहो, एक काम करी थे हम चली थे, और जब ये साहब सुधा तो आपन चेकिंग करवाइ लिहो, तब फोटो खींचे हम आई, ठीक है? जाओ भैया, अब देखो पता नहीं कब मुँह देखाओ। अच्छा, केहू आवत है कि ना आवत। जय राम काका। ओ बाबूलालवा। जय राम प्रधान। अरे ऐसे आ यार, वहाँ खिड़किया कहीं आवत हो। का हाल है? जय राम, जय राम। ऐसी रास्ता नहीं रहा। अरे बांस ना टूट जाई। अरे यार, जान पड़े कि तहार ताजमहल बनत बाटे। हाँ प्रधान। बताओ, छता कब लगइबो? अबे बजट ना आया, जब तक भरे में आया, घर में साग वाग बोए दिया ना। काहे फोटोया खिंचाए नहीं रहे कर? अबे तक तो ना आया है। हाँ, तो अब्बे अइहैं थोड़ी देर में। हाँ। अरे दीवाल नहीं खराब हो, ऐसी का बोए दियो हमार? साग वाग बोए हैं हनुमान प्रधान, जब तक छता ना परी, जब तक वह खाबो आप। हाँ, बात तो सही है यार। या नहीं हुई ना? हाँ, जय राम। अरे, जय राम बाबूलाल। अरे प्रधान, जय राम। जय राम, आओ। पहिलन कैसे पहुँच गए हो? अरे, अब जात रहे तो देखे नहीं, इनके दीवाल खड़ा होइ गया है। हाँ, हाँ। ये बताओ, फोटो खींचा है? हाँ, फोटो ये खींचे आए ना। तो यार, खाली फोटो ये खींचत हो, काम और नहीं करत बाटो। अरे, इधर ही आओ प्रधान, जौने काम के तू नाव लेत हो, कही तो खतवा चेक करा करो तू, चेक ही ना करत हो। नहीं, मैसेज आवा है कुछ 90,000 के। हाँ, हाँ, बस, बस यही सब है। के का हमार 90,000? मोटरसाइकिल टूट गई, ऊपर ना चढ़ो, ठीक है? 90,000 हमार आवा प्रधान। ए बाबूलाल, यहाँ आओ। जब दुइ बड़वार आदमी बात करें, तब लड़किन का नाई कूदे के चाही, समझ गए हो? बड़वार आदमी, अच्छा, ठीक। भाई, दुइ थोपी लगाई। ठीक है। प्रधान के खाली वो एहसान माना कि तहार घर बन गए, नाई तो घर का तू छपरो में यहाँ रहे काबिल ना हो। वाह, दे देखो, प्रधान खातिर साग वाग बोए दिया ना, ले जाए, प्रधानो खइहैं, तुहूँ ले जाओ। प्रधान, एक बात है हो, कपड़ा तो चेंज नाई करत हो, वही कलर पहिरे रहत हो। अरे भैया, ये जौन बुसटिया करिक्का देखत ना हो, हाँ। यही मेरे कमरे 97 बुसट है। ना, हम सोचे कि जैसे मेहररुआ तहार तो नहीं हुई, तो कहा तू काला पहिर के जाओ, नजर न लागे। हमरे मलकिन का करिया कलर ज्यादा पसंद है, यही से यह पहिर के हम चले जाए। समझ गए बात। का भैया, फोटो खिंचाओ। खींचो, इनका फोटो खींचो। ये बाहर बैठक परी। अरे, ऐसा खड़ा हो, जस फोटो खिंचावे जाओ तो सही से खड़ा हो। तू रहे प्रधान तो और नीक लागी। अरे, का हमार थोड़ा कॉलोनी पास भय, तहार पास भो। हाँ, हम तो सीन बनाए हो। हाँ। अलग हो जाओ। तू का यार, कई बात ये पता है, सही सीधा खड़ा हो, ऐसे। हाँ, यस, अब खींचो। प्रधान, ई फ्रेमवा में यहाँ दिक्कत करत है। खिड़किया ना आवे यार, ऐसी खींचो, यस खींचो, ऐसा लागे कि पूरा बना है। हाँ, हाँ, हाँ। हे प्रधान, बना ना है, बेईमानी ना होए के चाही। अरे मतलब देवलिया खड़ा होइ गए, तू खड़ा होइ गए, खिंचाओ फुटिया। हाँ, वो बात ठीक है। ठीक है। ऊपर देखाई तो दिक्कत होई, हाँ, पासे ना हो। ऊपर वाला ना आवे तनिक भर। हाँ, हाँ। होइगा, होइगा। होइगा। होइगा, तार फोटो खींच गवा है। ये बताओ प्रधान, हाँ? ये छता वाला पैसवा कब तक आई? आई जाई, मंगर भरे में आई जाई। ठीक है तब। हाँ। और साग वाग खाए कोई तो ले जाओ, घर में बोया। साग तो मारो गोली, अब हम जाई थे हल्के। लालटेन खिया जाए रहा हमने। तब जाओ घूम आओ, जाओ, हाँ। जाओ। जाओ घूम आओ। सब कुछ होइन गए रहा तो जौन खतवा में तोहरे आवत है भाई, अब हमरो व्यवस्था करो, यहाँ तक पहुँचाए दिया, नहीं तो छता लटक जाई। देखो, मंगर के प्रधान कहीं नहीं, जब आ जाई ना, तो ओमे की तोहरो व्यवस्था होइ जाई। देखो भाई बाबूलाल, गलत ना कियो मेरे साथे, नहीं तो छत तहार एकदम रुक जाई। नहीं, होइ ना सकत। देखो ना। नहीं, मिल जाई भैया, काहे परेशान होत हो यार? ठीक, ठीक, तो हम चली तो भैया, टाइम से पहुँचायो। एक से एक लुटियारा परा है ससुरे। काम करत रहन, वहू माइक बजाए दे। अरे बाप रे। हे प्रधान, रुको हो। का हुआ? एक बात बताओ। बताओ। तुहें सबका यार प्रधानी जिताए बहुत बड़ी गलती किहन है। मने का तारम खेत बैनामा कइहन का? ई बताओ, फरमाओ भरवाए दो भैया, अभी तक हमार कॉलोनिया काहे नहीं पास भा हो? अरे अब खाला बाबू, घर में का के जरूरत पास हो जाई? तब बाबू ललवा कैसा यार घर बन के तैयार होइगा, तनी हमें बताओ। बाबू ललवा 18 महीना पहिले भरे रहा। ऐसन कुछु नहीं है, वह जहिया होटल में मिलन रहा, वही दिन शायद वो फरमाओ भरे है तू। नहीं काका, तू गलत सुने हो है। अब प्रधान देख लो, बहुत इज्जत तोहर जोगाई था, का जाने रहे हो। ये बताओ, कागज हमार कहूँ खाए तो ना लिहो? अरे कागज के खाए तो भाई, हम सब्जी रोटी खाइत बाटे। तार कॉलोनी पास हो जाए, परेशान ना हो, और चिल्लाबो तो तार घाड़ियो ना पास होई। सही सही बताए दो भैया, हमार कॉलोनिया मिली कि ना मिली यार, हम पिंड छोड़ दी ओकर। मिली काका, मिली, कई चक्कर कही कि मिली? जब मर जाब तब मिली हो। अरे तो तू मर जाबा तो तोरे नाती पोता रही है। आज तक तुका पता है कि सरकारी काम में टाइम लागत है, जरूरत थोड़ा हो जाई। अब जाई थे लौटा, तोरे घरे जात रहे हम। और अगर 2-3 दिन के अंदर दोस्त कॉलोनी हमार नाई पास भा ना, तो हमसे बुरा कोई होए ना भंगारी का, जाने रहे हो। मने तू धमकी देबो हमें का? जब सही समय से काम न करबे भैया, तो कौने दिन रात खातिर अरे तो हम अपने घरे कॉलोनी बनाई बाटे, जब हुआँ से ऑर्डर आई तब तो तोरे घरे ईंटा पाथर गिरी। ये बताओ केउ जांच कराए रहा कि नाहीं? कोई नहीं आवा रहा अभी तक के हो। अबे क्या कोई अइबे नहीं करा? क्यों नहीं आवा रहा? न तू ही मुँह देखावे आयो अभी तक के। ठीक, हम जाए तो जहाँ कागज जमा होता वहीं। जाओ और जे सोए जे समय संध्या बताओ आई के। हाँ, ठीक है। हॉटस्पॉट खोल तो। बा, हमरे नेट नाई है। भैया, लालटेन सन ऑफ चिथरू घर कहाँ पड़ी? बस भैया, ऐसे चला जाओ, रोडो के किनारे है। ठीक है, ठीक है। ढाबली धरा है घर के सामने। ठीक। काका, ए काका। का हो भैया? लालटेन सन ऑफ चिथरू का यह घर हुए? हाँ भैया, यह हुए, बैठो। तो तोहरे नाम से हमें बैठे क टाइम ना है, तोहरे नाम से कॉलोनी पास भय, चलो दिखाओ। नाय भैया, हमरे नाव से कॉलोनी नाय पास भा है बाबू। हाँ, हम जांच वाले होई, झूठ ना बोलो। अब तुहसे काहे झूठ बोला बाबू? ई बताओ, जब हमार पास भय हो तो ही बनवाइत ना, कहूँ अंते तो उठाए न ले जाइत घरा भैया। तब? अब हम का जानी तब भैया, अब तू बताओ, हमार नाव से नाय पास है, बस हम इतना जानित है। तो एमहन बतावत है लालटेन सन ऑफ चिथरू। बाबू, हमार नाय पास भय है, हमरे गौवा में यहाँ हमरे पटीदरवा बाबू ललवा के बनि गा है। तो चलो दिखाओ बाबू लाल वाला। चलो, एमहन कौन बात है? साहेब, देखो, एक महीना के अंदर यही कॉलोनी बना है हमरे गाँव में यहाँ। ठीक है, ठीक है, रुक जाओ, हम फोटो देखी तब बताई थे। फोटो तो यह दिखावत है वो महान, मोबाइल मा सेम सेम मैच करत है। तो बाबू, तू कहा तो ई हमार पास भय रहा। तो पास तो तोहरे भय रहा, नमो तहार कुल बतावत है जांच मा। ई माजरा कुछ समझ मा आवत नाई हमरे। का भयो काका? कहा का भयो हो? साहेब बतावत है कि हमरे नाव से कॉलोनी पास भा और बनवाए तू लिहो। नाही, नाही काका, हमरे नाव से भवा। अब का नाम है तहार? नाम का है तहार? बाबूलाल। बाबूलाल नाम है उनके, न बतावत है लालटेन के नाम से पास भय है। तो प्रधान जाने भैया, हम कुछ नहीं जानी। रुको साहेब। प्रधान का। हम बुलाई थे प्रधान का, और जे रोज फोटोइया खींचे आवत है, उन्हों बताई। हाँ, बुलाओ दोनों जन का। वाह रे प्रधान। हेलो, अरे प्रधान भैया, कहाँ हो? हाँ, हाँ, लालटेन ही बोली थे भैया। अरे साहेब आए रहा केउ जांच करे वाले, तनी और घरा चलावते हो हमरे तो जल्दी से। ठीक, ठीक, हम यहीं खड़ा हैं। अरे बाबूलाल वाले पाओ, बाबूलाल वाले घरा पे यहाँ हो। हाँ। काका? का हो? आवत है, फोनवा लगाए रहा। आवत है प्रधान। अच्छा, ठीक है। प्रधान, देखो का कहा था। जयराम प्रधान। का हाल है साहब? बढ़िया है। साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। दिक्कत का है काका, बताओ। अरे दिक्कत का, साहेब बतावत है हमरे नाव से कॉलोनी पास होइगा और तू उठा के बाबूलाल के बनवाई दिहो। बाबूलाल का? तब और का हो? चुप रहो, पहले अधिकारी से बात करे दो। का दिक्कत है? ये महन बतावत है, पता एड्रेस बतावत है, इनका का नाम है? लालटेन का। लालटेन का। हाँ। और ये महन घर बना है बाबूलाल के, तो एकर माजरा का है? अरे रुक जाओ, रुक जाओ, प्रधान मैनेज के यहाँ आओ साहब। जैसे कुछ लइ लियो, भइ गए मिस्टेक से। नाही, ये महन ले दे वाला बात ना है, ठीक है? ये घपलाबाजी वाला काम ना है। ये महन खाए हो तोहरे, तोहरे दोनों जने जाबो जेल। सही कहो साहब, सही कहो, ये सारे हैं ही लायक, वो है तो हम कही। काका देखो, जबान संभाल के अब ज्यादा ना बोलो प्रधान, बताए दी थे। वह तो हम कही दादा आगे पहुँच लो। कागज हमार पास भय, और ई बाबूलाल कैसे घरा बनत जात है? देखो काका, हमरे आगे से बात करो, प्रधान ठीक है? देखो, लड़ो ना झूठे, जाबो जेल तोहरे दोनों जने। अरे। रोज आया फोटो खींचे रहे कहते हैं। बैठो, बैठो। अब फंसबो तोहरे दोनों जने, जाबो जेल। आगे चलो, प्रिय, ऐसे काम ना। हाँ, हाँ, चलो, हम हो आई थे पिछुआई, तू परेशान ना हो प्रधान, तोहार तो अब के हम खबर लेके रहब।